चौंक जी दी हूँ, एकदम पेटवा फाड़। हाँ, गुड़गुड़ात है, पकड़ाई के बा, पकड़ाई के बा, बस। बस, बस, रुक जा। भौजी, उठ, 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 जल्दी उठ, जल्दी उठ। उठ रे, उठ रे, उठ रे, जल्दी उठ, तू बैठी, बैठी है, उठा। अरे माई, आराम से ढक, तू ना गिट्टी घुसी अंदर होता है। कितना पैसा चाहिए? कई लाख रुपये चाहिए? अरे माई रे, हमें पैसा ना चाहिए, माई रे, बहनी छोड़ावा। अरे बहनी छोड़ावा, बहनी। कितना पैसा चाहिए? कई लाख पैसा चाहिए? भौजी, छोड़। अरे छोड़ के 2-4 लाख रुपये चाहिए। जात बाटी आज बजारे, लेके आए भुजिया के सामान और मस्त गुजिया बनवाइब। एकरे बाद हमार एक भौजाई छिनार बा, उ तो बाहरे निकले ही ना चाहत, और भइयो से ना कहइ चाहत कुछ लावे दावे बिदा। सोचत ह रोकड़ा हमार लागी ना तो का करे बिदा कहिहैं। तेरी छिनारी ही सरसों बोइ दे। अरे माई रे, लगल बहुत तेज से घाव। भौजी रे, हे भौजी, भौजी हो, हे भौजी। अभी मजा आएगा ना भिड़ू। का बताई, इतना जोर पेट पिरात हउए, गड़त हो, पता न का खाइ ली, नुकसान कर देबे। एक जने पता न कहाँ ग हैं, आए होते तो का खुराक दवाई ले आए होते, लेकिन मनमानी भा हैं, का बताई, एकदम झेरत पेट, समझ ना आवत हो, चली जाई। भौजी रे! बतावा, पता नहीं का घोड़ी ये सोए ग बाटिन, दौड़त बाटिन, जैसे बरधा दौड़ल, वैसे बरधा बाटिन दौड़त। शादी करला की उमर बाटे, तनको लाज शरम नाय बा, जैसे जानत बा उछड़ी चली जात हैं। पता नहीं का ललात बाटा घोड़ियन के, नहीं तनको कर लाज नाय बाटे, हट। भौजी, भौजी रे! यो हरामखोर पता न, भौजी, भौजी, ई हरामखोर पता न कहाँ चल गई, यह जात है माई। चली जल्दी, नहीं तो पेटीकोट खराब हो जाई। हे भौजी, हे, हे भौजी। ई तो जैसे चिल्लाए लागत, का अरे राम हो राम। इतना तेज? खा हगा खाली दिन भर। हवा समूहिया वाला आवत, आज 5 तारीख हउवे। आज 5 तारीख है? और का भुला गया वो? आई हमरी में तो का होई तब? अरे रोकड़ा धरे हुआ दा ना, आई चला कुछ दिमाग उमाग लगावा अब और का। अरे मोरी माई का करी? जा खेत भौजी मर गई, जा। हाँ, हाँ, कहा तू भौजी मर गई। ओ दौकी कहे रहू कि मरे वाला अथुआ करे रहू ना, देखा मोबाइल छोड़ के लेके दहिया रंगनाथी चला गा रहा। का करी, ओका देखी, के का देखी? अब का करी, का करी? हे भौजी, हमरे एक आइडिया और बाटे, चला हमरे साथे। का करी, हमरे तेज से लाग हो। हाँ, तो हगा तब भरू और का करे? चल, अच्छा, बंद हो गया। चल, चल, चल। साथे गिरा के बुका चलत है ना। पता न केतना तोहरे नारा ओरा उखड़त है, काउ बताई। हटन देखो, पाद जिंद हो। अरे नाही पाद दे, गुड़गुड़ा धुक धुक करत, मतलब बहुत तेज नारा उखड़ा बाटे। बहुत तेज। जब से आए बाटू तब से तोहरे कुछ ना कुछ भवे रहा था ना। चौंक जी दी हूँ एकदम पेटवा फाड़। हाँ, गुड़गुड़ा धुक पकड़ाई के बा, पकड़ाई के बा, बस। बस, बस, रुक जा। भौजी, उठ, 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 जल्दी उठ, जल्दी उठ। उठ रे, उठ रे, उठ रे, जल्दी उठ, तू बैठी, बैठी है, उठा। अरे माई, आराम से ढक, तू ना गिट्टी घुसी अंदर होता है। केहू के ना छोड़ब, सबकर करेजा मांस खाब, लेके जाब घरे। का भैया? का भा इनके? अरे भैया, पूछा जी, तू ही जाके पूछ ले इनसे। अरे फिर ड्रामा चालू कर दी, पैसा देवे के बताओ, हाँ? हे जब भाई। जब महीना चालू होता तो लोग ये ड्रामा रहा था हमेशा जब देखा। हे भैया, आज तोहे पैसा दे देंगे, तू जा ले ले इनसे। अरे तो यही ड्रामा नहीं चाहिए, समझू ना? हाँ, जा, जा। हाँ, बतिया तुम दोनों की। को है? पैसा माँ कहीं देबू हो? हाँ? अरे, खबर नहीं रे, कैसे पैसा रे? कैसे पैसा? कौन पैसा भाई? पैसा अब देबू कि ना देबू, बता पहले। पैसा? कैसन पैसा रे? जवन ले हो लोनमा, जवन पैसा ले हो, कैसन पैसा कहत हो? तोका पैसा चाही? और का? तो पैसा ले। बोल, कितना पैसा चाही तोके? तो हमसे पैसा लेबे, बोल, कै लाख चाही? चल, कर पैसा, कितना पैसा चाही? कै लाख रुपये चाही? अरे माई रे, हमें पैसा ना चाहिए, माई रे, बहनी छोड़ावा। अरे बहनी छोड़ावा, बहनी। कितना पैसा चाही? कै लाख पैसा लेबे? चाप के मार जाए। चाही तोका? भौजी छोड़। अरे छोड़ के 2-4 लाख रुपये छोड़, चाहिए। कहाँ था? छोड़। अरे भौजी मारी नहीं, 2 लाख रुपये दे दे। अरे भौजी, बहिनी, बहिनी। का भैया? का भा बहिन के, आय? अरे भैया, हे ही बसवरिया मा के चुरैनिया पकड़ लेत ना, 2 मिनट बिना ढाई के पकड़त है, लेकिन सबके पूरा घरो भर खिलाए ना आवत है। अरे माई, मतलब बहुत तगड़ा चुरैन हो का? और का, डबल जान हो जात है, जानते हैं। अब तो हम चाप के मारी ना होते हैं। हाँ भैया, जान बची रही तो बहुत समूह पैसा लेबा तू, जाना। आज के बाद हम भैया आइब ना। हाँ जी ना आया भैया। हाँ, जा। निकल जा भैया, हे भैया। यहाँ आवा। अच्छा, तोहरे संपर्क में कौनो ओझा होई, तनी बताई देता भैया। अब हमरे संपर्क में कौनो ओझा ना भैया, हम जाते हैं। अच्छा, तो की आयत लिया आया। हाँ। जा, नोन फटी बाटे, का करे तू अइबे करबा लेवे। चला, जान बची लाखों उपाय, अरे मोरे मैया हो। हे भौजी, हाफा जिन गई। अब इतना कस के पकड़ लू, चाप देत रहू निपुरिया पे, अगर तब उल्टे केस चपाई जाते। चलिए का करी, तो इतना करे नौके लागत नौटंकी करे हो। हाँ। और जानत हूँ, आज के तोहार आइडिया बहुत मस्त रहा है। तोरे पे को घरे में पैसो ना रहा, तोरे भैया के कामो धंधा ना चलत बाटे है। हाँ। कहाँ से आई, कहाँ से देत हम? सही कहा, तो चल अब बच गयो, अब अगली बार सोचे रहा कुछ, ठीक बा? हाँ। और जात है हम अपने सहेली के यहाँ शादी में, ठीक बा? जा। 2 दिन बाद आई, विदाई हो जाई तो। ठीक हो। जा, काम वाम कर ले, हाँ, फटाफट। नहाए वहाए ले। ई छवावे के बा, का बताई, एकदम मड़ई टूटा जात बा। एक जने के कहली है कि चला बोलाए के छवाए दा, त पता नहीं कहाँ निभौरू चला गएन घूमे, उनसे त और जिंदगी उबिया जात बाटे। बरसात आए जाए त पानी उनी चुआ लागे, एकदम ना जिंदगी बर्बाद। ई कहत रहे जौन हऊ बगलिए का? अच्छा, वो मंगरू बो? हाँ, मंगरू बो जौन है। हाँ। का उनके सही भूत पकड़त है? भूत ऊत? हाँ। अरे भैया के बात, भूत ऊत उनके कुछ ना पकड़ा, तू कला, कला देखावनी, कला पूरा गंगा तन नहाई गए वो मेहरारू से, बहुत कलाकार ही है। अरे का बताई ना। वैसे भैया काहे ओके पूछत बाटा? अरे हम लोन वाला सर जी है ना, पैसा वसूली करत है। अच्छा, हाँ। तो मिल गल लोन तोहार? अरे का बताई भाई, ओतकी आ रहे, मरक ड्रामा कर रहे, इतकी आए है तो कहा थे हमरे वो भूत पकड़े, परेत पकड़े बा। 36 ठो लोन ले, ऐसे ही कला देखाई के निकल ले। अरे भगवान, का बताई, उनकर हम मनई बनाई दे, बतावत ही ना, मनई कह दे उनके। उनकर ससुर इहो गाड़ी ना चल, हम का होई बहिन। बतावा हो, मंगरुआ बोका, गाँव देश में तो सबके अत्ते कैला ही रहल। अब बतावा, सर लोगन के इतना परेशान करत ही, कला देखावत, अरे मोरी माई, एस मेहरारू बा वही जाने। हर हर महादेव। हर हर निरंजय। कहाँ है उसका घर? देखा बाबा, हुआ है उतरा आप, हैं? हाँ, बाबा नहीं, माता जी। हाँ, माता जी, माता जी, आप उतरे। देखा हुआ घर, हुआ देखा बैठी बाटे। अच्छा, वही है। कैसे कैसे ने हमार पैसवा देवाई दे तू, नहीं तो हमार नौकरी चला जाई। हाँ? अरे टेंशन मत लो, माता अच्छी हैं, लाइसेंसी है माता। हाँ, वैसे बहुत अच्छी है वो, हाँ? जिसको एक बार फूंक दो, ऊपर सीधा उड़ के जाएगा। आय रे माई ले, उहो आइ गे। घरे में केहू हइये ना, करी त का करी? बिटियो ना चली गई शादी में। मुझे मत समझो, मैं लाइसेंसी हूँ। अरे बाबा, और? आईडी कार्ड को नहीं चलता का? और चल आवा। तो क्या? चलो, फॉलो मी। हाँ यार, चाहे जैसे। हर हर महादेव। देखा बाबा। अरे भाई रे। देखा। हाँ। आ रहे ना? ऐसे नौटंकी, कैसे नौटंकी ऐसे? चुप रहो, चुप रहो। कहाँ जब वो पतरकी एक और रही। इसको चुरैन उरैन नहीं पकड़ी है। तब का पकड़े हो? अरे। का कहे थे, बताओ जल्दी। जल्दी। बता ना, बता। मेरी माई रे माई, ओझा लेके आई हो का? अब तो लागत हमार दाल ना गली, कुल लागत हो भंडा फूट जाई। ऐसो हमार पैसा देवाई दे, बस हम कुछ जाने ना है। अरे पैसा मिल जाई, एकरे कुछ पकड़े ओकड़े ना भाई, सिर्फ गरमान हो। जल्दी से। आओ गोदवा लेके आओ, उठावा गोदवा पे, एनकर हम गरमाहट निकालित है। ठंडा कइल जाइत है एकदम गरमाहट। हाँ। हाँ, अब बतावा। हाँ। लाई दे। देख, देख आँख खोल के। ऐसे ठंडावी कि हमसे ठंडावी। चल, खाओ, खाओ। अरे, हम ठंडा, हाँ, हमारा मतलब है। अरे, बोल, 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 का चाही तोके, बोल। हाथ जोड़त है, हाथ जोड़त है साहब, दे दे पैसा, दे दे, गलती होइ गई। लाइन पे आई गऊ ना? दे दे, पर दे दे। अरे लाइसेंसी, ऐसे ऐसे ना हमार नाम चलत है पूरा यूपी बिहार में। माता रानी तोर गोड़ धरती, दे दे, गलती होइ गई, गलती। खुश रहो, खुश रहो बेटा, ऐसे किसी को दौड़ाया नहीं जाता है। आइंदा ऐसी गलती की ना तो मैं सब सचमुच जितना ओझा भूत सबका बटोरती हूँ ना, तुम्हारे ऊपर ही खेल दूंगी। अरे दे दे तू कुछ आखिर ताकि छटिया के। हाँ। हमसे गलती होई है, माफ कइ दा। ई जवन ड्रामा करत हो ना, 300 रुपया प्लांटी अलग से मारब और 300 रुपया तेल अलग से ले, जवन तीन दा दौड़े हई। चापा ससुर निपुर जाए, 200-400 एक्स्ट्रा। और 1000 रुपया जो इनका चार्ज है। हाँ, मेरा चार्ज 1000 नहीं, 1500, 1500। अरे चला, हो जाई ना, हम लोग का रिश्तेदार हो जाई, चला। चला, अब दे देगा, टाइम से ना। ठीक है भैया, दे दे। चार पांच भूत में घर उठुआ करवा दे, मना ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है, मिलान करवा दी। गोड़ रख, गोड़ रख जल्दी। हाँ। तथास्तु। चलो बेटा, चलो, आके मुझे दो चार घर जाना है। हाँ। ओझा लइके चला आया है, ज्यादा गलती माफी मांग ले है, माफ कुल कइ देइहैं, दे दे पैसा लाइके। चली जुगाड़ करी पैसा कतौ से।